ए, का, आओ, आओ, बने रहो, बने रहो, बने रहो। केस भैया, का करत है बने हाँ, बने रहो, बने रहो। टेंशन नहीं ले तू, अब सब दिखा जाए। हाँ। भैया नेटे पर अपलोड कर दिए का? और का? टुल्लू भैया, हमार इज्जत बोर देबा। सेटिंग के फोन आई, बस चली अब मिली। हेलो। हाँ, का हो करेजा? का रानी, कहाँ बाटू? अबे पूछत हा कहाँ बाटी? हम कब तक तैयार होइ गई, यहाँ तोहका लखत है, तू पूछत हा कहाँ बाटू? बस, बस, टेंशन जिन, हम 5 मिनट में निकले वाला ही घरे से। हाँ, तो जल्दी से आवा, इतना तेज धूप लागत, हम ये बाजा बनाए, सौदा बनाए के लखत है, इनका पता नहीं है। अरे रानी, तू टेंशन जिन, हमहू यारी सेंट वेंट एकदम मारे ही जानता हूँ, एकदम चपकाए बाटी ना, एकदम राजा बनाए ही एकदम महू। हाँ, हाँ, रानी, टेंशन जिन ले तू, ठीक है, एकदम हम क्लियर बाटी। ठीक, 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 रानी, रखत ही। करे के है रे, केकर रानी कहा गए तई? बाबू, ये अपन दीदी है बड़की। ससुर दीदी, तोहरे दीदी के नाम तो रानी ना होए? अरे बाबू, जनता ना, जौन बड़की दीदी ना आई है, हुआं वाली, नौपेड़ वाली। हाँ, हाँ। हाँ, तो उनका हम प्यार से रानी कहबे करी थे। ससुर कहिए से रानी कहा जाएगा? अरे बाबू, जनते हैं हम रानी प्यार से दीदी कही थे, दीदी हमहू के जानता हूँ, प्यार से बाबू कहाथिन। हाँ। हाँ। चल ठीक बा, कहाँ जाता है? हाँ, जाते उनके घर जाते आज ना। चल रे, बताया ना, ससुर जाता है, देहो तो राशन पानी ले जाता, कुछ बिटी घटा रहा था हमारे। हाँ, तो कुल दे दे, उठाए उठाए चाउर और गेहूं वहूं। अरे ना, ना, बिटी के दे देते, का हो गया? हाँ, तो जाते ही तो कुछ पैसे वैसे दे जाए, मिठाई उठाई ले जाब ना। मिठाई ससुर पैसे हमेशा चाहिए तो है। हाँ, लाओ तो, जाब, ओए दीदी की मिठाई ले जाब, तो उनहू से खुश हो जाए, कहीं हमार भाइयो आइबे, मिठाई लाइबे। समझते ना बाबू यार तू, दे। कान के ऐसे तू आज चेता है, दीदी को नहीं जाता, कबहूँ जात ना रहा। अब गिना जिन यार, गिने ना, पैसे गिने ना जात। हियाँ दे, लाओ दे। जा ससुर जा। हाँ। जा उड़ाए पड़ाए जिन और मिठाई ले जाए लड़कन के। तो बाबू एकदम निश्चिंत रहा, मिठाई उठाई, बिस्कुट उस्कुट ने, हाँ। कुल चीज एकदम भरपूर ले जा, माल मटेरियल। हाँ। तू निश्चिंत रहा। और ना दीदी के लिए फोन उन किए, हाँ। ना का फोन लगा जाई, कह जाई बिट्टी तोर भाई हो जात बा। तो चल ठीक बा, लगाओ ना फोन, जा। हाँ, हाँ। जाते हैं। जा, जा। हाँ, पहुँच जा, तू टेंशन नहीं लिए। हाँ, हाँ, आराम जा समाज के। हाँ, एकदम निफिरी के रहा तू। जा। पैसा 1 रुपया लगे ना, बेरोजगारी बा, साइकिल से जाए के पड़ा, साला सेटिंग से मिले। अब हम पैसे वैसे कमाब ना, नाहीं तो बाबू से कहब, कह दे, "बाबू, हमका गाड़ी देवावा एक आखे।" तब जाब पोज बने, इतना बेइज्जती होत है। नदी गाड़ू अबे तक पहुँचे नाहीं। का रानी, कब आऊ है तू? आ गया? हाँ। फोन करे हम तबे आए, तबे तुम्हें बताए ना कि हम आए के लखत ही। अरे पूछा जिन, बाबू हमरे जौन हमें पट्टी पढ़ावे लागे जानता हूँ, उनका कैसे बहकाए उहकाए गया है, हम का ना देत रहन। अच्छा, सुन ले रहन का फोनवा? नाहीं, सुने ना रहन, बहकाए दी, जनते ही हमार दिमाग जौन है ब्रिलियंट है, एकदम एक्सपर्ट है हम। अच्छा, चला कौनी ओरी चल जाए। कौनी ओर का चल जाए, तोका जल्दी घुमाउब जानता हूँ, ओकरे बाद फिर हमार तोहार जंगल में टेंचो टेंचो होए। चला। और जौन काजर लगा ले बिल रहवा ना, देख के एकदम मार इतना जियरा जौन है पाथर हो जात बा। चला, अच्छा, ढेर नजर जिन लगावा। हाँ, और लिपस्टिक किस गोबरहिया लगाए हुआ आज? ना रहने को। तो वही गोबरे लगा ले, तुझे लिपस्टिक ना रही तो। चला खरीद दे। खरीद दे, चला पैसा लिए नहीं, बाबू के बहकाए बाटी जानता हूँ, कहे जाते दीदी के यहाँ लाओ पैसा दे, दे बाटन पैसा एकदम जानता हूँ, पैसा तोपा ही एकदम, और तोका पैसा उसने तोप दे, तोरे ऊपर ऐसे भाई ना ढाक देब ना, तो पैसों से तो पाए जाबू, दिखाबे नहीं करबू, ना पकड़ा। हमका पैसो ना चाहे, हमें लिपस्टिक खरीदी है बढ़िया बढ़िया। ला जितना लेके ले, डराता ही का हम बाबू के अपने, पकड़ा। बतावा तो, और का लेबू? बहुत सामान लेवे को, चला तब बताई। चला, बैठिया, बैठिया, जल्दी आ, बैठिया। लेट जिन करा। कहाँ बैठी? हमरे मुड़वा बैठ जाए। बहुत बड़ा खाया। बहुत बड़ा खाया। चला, बैठिया तब, आवा जल्दी। साइकिल ही बैठिया, साइकिल लाए तो का जहाज बैठबू? हाँ, चला। बैठिया, हाँ, पीछे बैठबू? तब कहाँ? आगे बैठिया, पीछे जवन है भाई, कौनो सारे में पीछे से लाइन मारी तब। अरे, तू बड़ा आगे है यार। तो आगे रहू तो हम अपन सामान देखत रहब, ये सारे कौनो तोका देख नहीं पावे हमरे सिवाय। गिराए उराए जिन। हाँ, गिराए ने तो टेंशन जिन ले, लेकिन थोड़ा हमरी ओर लखे जाओ, जइया हमार मन हरियर रहे, नहीं भुला जब रास्ता उस्ता, ठीक है? चला, पहले वहाँ के देख ले, तब यहीं हरियर और पियर देखबा। चला, ठीक बा। चला रानी, आज मजा आए। हाँ। हे, हे भैया। हाँ। ई के है हे? ई के है? चिंत ना हो। नाही। ई जानत हो बाबू के मौसी है ना। अरे मोरी माई, हम तो आज देखत ही इनका पहली बार। हाँ, जे तोका कुछ पता ना घरे था, पता बा ना अपन नात रिश्तेदार कितना बाटे न, तो का जानबू तू? अरे बाबू इतना बुढ़ाई गए हैं, बाबू के मौसी इतना जवान है नहीं। हाँ, तो जवान ना हो सकते, जबान जिन लड़ाओ, ठीक बा? फालतू का बदन जिन कर। चला, आवत चला, ही। कहाँ चली? अरे घरे चला, हमहू आवत ही बगिये में से। तो घरे ना जाते, ठीक बा? तब कहाँ जाता है? जाते इनका हम थोड़ा घुमावे। बाबू के मौसी हन, बाबू घुमाए तो घुमावत है। बोल जिन, ठीक बा, जा, जा अपन काम कर। चिबिल्ली के तब के। जल्दी से चला, जानते ही हमार बहिन है, भाई पोल खोल दे। चला जल्दी आवा। भैंस ऐसे लदी हो जानते हो, अगर हमार साइकिल पंचर होए ना, तो पैसा तुहीं से भरवाउब, अगर कुछ टूटे टाटे तो। हम का करे, तोरी तुमका गाड़ी ना लइ आवे के, कौन जरूरी रहा साइकिल लइ आवे के? उतरा, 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 अब चल जाए जंगले में, उतरबू? उतरा, चल जाए जंगले में, जानता हूँ, साइकिल ही चुराई दे। हुआँ रास्ता बाने, साइकिल हुआँ जात ना जंगले में। ये चुरउबे? हाँ, ही चुरा देता ही। हाँ, तो फट से चुरावा ना, कहाँ लेट करत है? हाँ। ले चला धरा। चुरा देता ही, ओकरे बाद में चला जंगले में, फिर हमार से कोई टेंचू टेंचू होई। अरे, क्यों तोप दे तू नाई, किधर से? रह, चला, जा, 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 कि देखे ना। चलिए अब। चला, चला। हाँ, आवा। चला जल्दी। आवा, रानी, आवा। आवा तही सुनत है। हाँ। हमरे बहुत डर लागत है, यहाँ लिया के चलता है। हाँ, का करे डरात हो? अब जौन देखत हो, जंगल पूरा इलाका एरिया बा ना, हियाँ हमार गुंडाई चलत है। और जे सारे बोल देन तो का ना, मार के हड़वा तोड़ देब उनकर, नसिया उसिया बोंक देब, ठीक है? अब हमरे राज में ये के चूस ना कह सकत। चला ठीक है। हाँ, अब हमरे हियाँ रहब ना, तो हमरे आसपास आई ही ना, अगर अबो करी ही ना, तो आके देख चला जाई ही। कुल तोहरैया है? हमार ना, मतलब हमारे यहाँ गुंडाई दादागिरी चलत है। अच्छा। हाँ, चला ठीक है। तू टेंशन नहीं लेना, निश्चिंत रहा, ठीक बा? ठीक बा। हाँ, आवा, डरा जिन। अब आज मजा आए जानता हूँ। अब बात सुनाई, बतावा हमका तो। हाँ। कहते हम चली अरहरिया में, कहते चली पियरवा में। नहीं, ओहमे जिन चला, वहीं हवा ववा ना लागे। अरे ते देख ले, खुल्ले में भाई, कोनो देखने ले हैं। कहा था ये केहू अउबे न करे, तोहार जौन है गुंडाई राज चलत हब के आउ जाई हैं। चला ठीक है, बैठे, अच्छा। यहीं बैठे। बैठे, जानता हूँ, बाबू हमरे जो बतियात रहे, तो सुने तो रानी नाई के है। हाँ, तो बाबू हमरे आके देख लेहन, कहन करे केकर रानी कहत है, तो हम कहे दीदी हैं। हमें दीदी बनाई दी है? हाँ, उनका बहकाए बाबू, जानबू ना तू। अच्छा। हाँ, उनका बहकाए। अब रानी जानो तोहरे बिना हमार दिले लागत ना है। दिना रतिया उठत बैठत जागत सोवत है ना, बस तोहरे ख्याल हमरे मन में आवत है, बस ये जान ले तू अब। हमहू बहुत याद करी थे। हाँ, तो याद करा तू, का तोहर दिले लो तड़पत का है? बहुत तेज तड़पत है। अगर तोहर दिले तड़पत होई ना, दुई खुराक दवाई खा लो मेडिकल से लेके। पागल ओगल है का? ओकर कोनो दवाई मिलत है? तो तब? ओकर दवाई ना मिलत है। जानत हो रानी, अब इतना दूर आई है तोहरे बिना हम जानत हो, जान ला एक चीज बताई तो हम कुछ ना मारता, चला टेंचू टेंचू हो जाए। कैसन टिंचू टिंचू हो जाए? मतलब पप्पी उप्पी दे जानत हो, एक आध पप्पी उप्पी अगर दे देबू ना, तो हमारो करेजवा हरियर हो जाए, मना जानत हो, हमारो दिले लाग रहे। अच्छा। अरे, ये का करते हैं? का भैया? का ये करते हैं? भैया, कुछ तो नाई करते हैं, का? ले, वीडियो बनाओ, वीडियो बनाओ। भैया, कैसन वीडियो? वीडियो बनाओ। अभी केस चपक के बैठे हैं। भैया, जानते हैं, हमारे इनकर ना बियाह सेट होइके बा। तो घर दुआर ना है ना, घरे दुआरे लिया जा सके है ना अपने। भैया, हम कहते बियाह सेट, हमारे इनकर से बियाह होए वाला बा, लगन डेट पर की बा। अब हमारे जौन महतारी बाप ना है ना, हाँ। अब इनहू के महतारी बाप सब जानत हैं, बोल तू कहे ना है? हाँ, जानत हैं, कहिन कि जा मिल आवा। हाँ। अपने घरे बुला के मिल लीन हो तू ने। अरे तो भैया, अबे बियाह परा बा, बियाह के पहले घरे ना जा जा। भैया, हाँ। अपलोड कर दे ही जानता है? हाँ। 1000 लाइक आए जानता है? हाँ। और 1 मिलियन सब्सक्राइब वो देखे हैं। ए, का आओ, आओ, बनाए रहो, बनाए रहो, बनाए रहो। केस भैया का करत है बनाई हाँ, के? बनाए रहो, बनाए रहो। टेंशन नहीं ले तू, अब सब दिखा जाए। हाँ। भैया, भैया नेटे पर अपलोड कर दिए का है? और का? तुम लोग भैया हमारे इज्जत बोर देबा। इज्जत का हो? घर दुआर तोहरे रहा ना, हिंगे जंगले में जाए के उबत और का होए? भैया जानते हैं, चाहे जवन कइले हमका मार और दे जानते हैं, हाँ। लेकिन भैया वीडियो जिन बनवाए। ए, ए। फिर डाल दे भैया। हाँ, डाल दे, एक काम करते जानते हैं, जा दोनों जने घरे वाले के लिए आए का। ठीक है, ठीक है, ला मोबाइल पकड़ा। हाँ, जा ले आए क्या? भैया जानते हैं, डिलीट कर वीडियो, भैया डिलीट कर वीडियो। अरे, ऐसे कैसे डिलीट कर दिए भाई? कहाँ हमारी ये गुंडाई राज चलत है, ये क्यों नहीं आए? अरे, तेहन वीडियो बनाए ले, हमें ज्यादा बोलबू ना, तेहन वीडियो ना वायरल कर देही। अब तो वायरल हो गयो बाटे। पूरा आरी बगल सब जान गए सब। भाई, भाई, ये डिलीट कर वीडियो ना। डिलीट ना करब। अब्बे तोहरे घर वाले आवत हैं न, बताई तो कसई के। भौजी हो। का हुआ? कहाँ नंदिया ना जंगल में पकड़ान बटे हुई, जल्दी चला। का कहत हा? हाँ, हुई जंगलवा में। अरे मोरे माई, अब तो आँख कट जाए। चाचा। हाँ। तहार बेटवा और इनकर नंद वही जंगल में पकड़ान है, ठीक है? काई बोलता है रे ताई? सही बोल, चा पूछ लिया ना, हम बताए, तो दोनों लिए चलते हैं वहीं। बुढ़ऊ तो अपने बेटवा कसमस बनाए के बहुता। उल्टा पुल्टा बोले जी ना, हमारा बेटा जो नहीं अपने दीदी की का बात है। कल के छुछुआत रहा थी। जल्दी चला। चला ससुर, देखी थी हम, चला। चला। भैया जानते हैं, जाए दे, अब वीडियो ना डिलीट कर जानता भैया। जवन खाबा, जे रुपये खाबा, ते रुपये दे देतो का। तोरे लाज शरम ना लाग, हियाँ लिया के आया तू? कहो भाई, का बात है, किस बुलवाया है? का बात है, अपन बेटवा और उनकर नंद देखत है, हियाँ का समाज बसर परे? का हो भैया, का बात है, बताओ क्लियर। हियाँ दोनों जने जंगलों में का करता है, नहीं, ये तू हमें बताए बस। का करत रहू हो, मोटका? अरे, हम कहत ही है, कुछ भी कराई, लड़किया हमार आई है, बेटवा हमार आई, तो उसी का मतलब बात है? अरे घर दुआर ना इनकरे से कि अपन घरे दुआरे करें जौन करे क होई ना। नहीं घर दुआर ना ने, तू काहे नेतागिरी करता है, का हमें बतावा? तो हियाँ जिन करे, हमार का मतलब ई है ने। बाबू जानते हैं, हम समझाए हैं, हम कहे हमारे बाबू कुल जानते हैं, लेकिन ये तबो नहीं माने हैं। बेटवा हमार है, ये ज्यादा नेतागिरी घर बना बचवा ना, दढ़िए बीन लेब ससुर तहार अच्छा, हम। ए भैया, का करत रहनी, बताई दे रच के। अब दोनों जने चपक के बैठे रहन, हम का जानी का करत रहन। का रे ससुरवा हे, उल्टा बोलबे सारे। चपक के बैठे रहन। भाग यहाँ से, भाग। भैया, हमसे कुछ भी करी तो उसी के मतलब तू का इंचार्ज है हमार? हियाँ तू लेखपाल है। हे, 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 हियाँ आओ, हियाँ आओ। बाबू, एहन वीडियो बनाई डाले हैं। वीडियो डिलीट कर दे ससुर, ना काट बाल फेंक दे तोका से हम। डिलीट उलीट ना हो जा। तो भाग ही जा, जा ससुर जा, वायरल कर जा। हाँ, जा, तो वायरल कर दे। हाँ। चाचा, तोका हम बुला के लेके आ, तू हम पे फिर दबता है। हट जा ससुर, भाई जुल्फी उचाल मार, भाग यहाँ से, हट। चल, आजकल भलाई के जमाना ना है। तू बाबू जानते हैं, हमार निकवा बाबू है, हम तो कहे तू हमका मरबा, लेकिन तू हमारी ओर से बोला है। मरबा ससुर, मरबा ससुर, हमार नाक बोरत है तू, हैं? हैं, आई है, यहाँ ससुर ना तनका माइक बुलाई जवन है, जंगले में मिल जाता है, चोर ससुर का नाम। हैं? अरे कौनो बहाना कइ के तू अरे? मिले? बाबू। का करबै? तो उड़हर जाबू तू ऐसे? हाँ, उड़हरत है। गाँव बदनामी करबू? कौन बदनामी हो तोहार? ई का हुआ है, या वीडियो बना के लेके गए न, ओकर बदे लाज नाई ने? मारत हो भैया के संग है। हे, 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 का रे ससुरवा, तै हमसे पैसा मांग के काहे जाता है दीदी खिया? यह दीदी घर है रे जंगलवा में? बाबू, काव कही, अगर तोका हम सही सही बताए, तू पैसा देता ना, तो कुछ पट्टी पढ़ावे के पड़त है। अरे ससुर, तू चूतिया समझत हा बाप के ससुर, बाप के भाई, हाँ, मिलत हा, हाँ, सरन आन ओहन हमरे हियाँ बुलावत हन, तहार बेटवा बही के बाटे, बहेल्ला सारे तोका यही खातिर पढ़ाई लिखा रहे हैं हम। तो बाबू, आजकल जनते हैं, जुग जमाना ऐसे बटवे कि थोड़ा एंजॉय कर जात है। अरे ससुर, हमसे तू कह दे तो हम तहार बियाह कराई दे, कवन जरूरत रही जंगल में आके नाक बोरे के रे? बाबू, अब काव करी, सरन देख लेन। अरे, चला। देखा ता, मौक मारा था इन्हें। चला, चला, दुनिया चला, घरे चला। ओका कहत रहे, कतौ अंत लेके चलत, कहा नहीं है, क्यों ना यार? अरे, हे, हे। ले, सामने ना शरम नाहीं लागत, बोलत ही कैसी बात, इनकरे जवानी उमड़ी बात। चला। चला, ससुर, आवा। आवा। एकदम बौराइ गई हो तू बूढ़ा। का रे, त ई बताओ, तोहका का जरूरत रहा जंगले में जाए के? तो बाबू, जंगले में ना जाए तो का इनका अपने घरे बुला ले करी? घरे ना ससुर, नहीं तो बियाह शादी ना भवा बाटा ही है, और माई ने तो एकदम बही गई बाटू है। ठीक जानते हो, अब जंगले में ना मिल जाए अपने से, अब तू ना टाइम से हमरे घरे आ जाया करे। तोहका हम पहिले न समझावत रहे हैं। इनका बुढ़ऊ के लाज शरम नाहीं लगत, माई बनवता है गाँव देश के। अरे वैसे नाक कटावत आ गया तू सब, जा बेटवा, इतना तू भई गया, हम जान मारे तो इनका पढ़ाओ का सवाचा। तो बाबू अब जाने ले, पहले ना जानते रहे तो। अरे दलेद्दा ससुर, जवान लड़ाऊ बा तू, जवान लड़ाऊ बा। हैं? ए, बुढ़ऊ बहुत खराब है, इतना क्यों मारत अपने बेटवा के? बाबू, तोका हम बाप ताई सफा जानते हैं बाबू, हम बाप ताई सफा, हम जानते हैं नहीं साथे जियब, नहीं साथे मरब, हम जानते हैं सब चीज नहीं साथे करब, शादी बियाह हमार जौन कुल बा, नहीं साथे हो ना हम जहर खाई लेब। सुन ले भौजी, हमहू इनके संगे बियाह करबै। अरे हमें नाहीं पता रहा तू आने उल्टे मिले तो इतना दिन से नाक कटाई देबो हमार। कट त गवा, देखत ही ना कि ये बात हर कवा का कहाँ कटा बा? गाँव देश का कहीं बियाह करबो ऐसे बुढ़वा से। अच्छा, हम बुढ़ा गया ही। और का? हमार और रानी के जानते बचपन के प्यार है, हम दोनों जब छोट छोट रहे ना, तब इस प्यार करत है। हमें तो कौ दाई बकवास करत है? का मौसी सहित पहुँचे हो घरे? केस मौसी रे? अरे भाई, रास्ता में मिले रहन, कहत रहन बाबू के मौसी है ने तो। अरे ससुर, हमार मौसी है ने, हैं? अरे हमार मौसी का आदमी कहिए मर गए ससुर, पता ही था ना बाटे, ये मौसी है ने, इतना जवान। तब के है बाबू? काहे के है ससुर, ले जाए खा, जंगल में मिलत है, नहीं ना, देखतो ना है ये। मगर नात यही नहीं, नातिन। और हमसे बहका। चुप रहो, भग। तो का हमका बहकाया कि मौसी है बाबू के? तो लीडर हो तू? और का लीडर है? बोल बा ससुर, तू बोल बा, हैं? कपार फोड़ दे ससुर तहार हम। देखा बाबू, हम बाप तई सफा, हमार जौन मन माने हम तौन करब, तो अगर देखे को देखत जा, नहीं अपन आँख फोड़ के अंधा हो जा। अरे जवान लड़ो बा ससुर, जुतवा का टाइम ना देख ले, बापे के नाई होता है, बाबू, ये तू जान ला, हम बिल्कुल हम कुछ ना जाने, हम अपने रानी के साथे जियब मरब, हम जानते हैं, ना हम जहर मंगाए के मुँह से दवाई, ना फिर जानते हैं हम भाटा वाली दवाई पी लेब। खा ले, खा ले, खा ले, अबे मर जा, खा ले, मुँह से दवाई जहर। तो उसे ना बोलते ही। तू? ए बाबू, हाँ? मराई दे, ए मरते ना, सिर्फ कहाई वाला इंसान है। सुन लावा, हम ही ले आई, पैसा ना होई, जाए खरीदे, खाई ले। हाँ, तो हम का करे करी? हमार रानी जब बाटिन, अब रानी, अब तू जानता हूँ, अब घरे आवा कर मिले। ठीक है। हाँ, रानी। और ये वो देखा, घर काम धाम करे में इहे मिलत रहू तू। मारा दिन, हे, हे मोटका। मोटका कहता? अरे ससुर, अरे। मारी जब ना लफड़ा पहुँच दे। हे, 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 एकदम मान बढ़ा। बाबू, कतन को मार दे हम। काट जाओ तो का हम बच्चे कहा तही कतन बाबू के नकिया में कुछ दे हम। तकलीफ कुछ देबे ससुर, तकलीफ कुछ देबे। बुढ़ऊ समाज चलेन का ना टेका दिन हॉस्पिटल में मारे टुकड़ा सुकड़ा पहले फाटता पहले बात सुनो, बात सुनो, बात सुनो। देखा, तोहार इनसे चक्कर उक्कर बा का नु का? कौन की ओर से बोलता है? हमार ससुर, हम तोहरे ओर से बोलता ही है, जब तू गाल हम नाक कटावे हमार। तब एक कदम मार दे हम, मार दे बाबू, मार। मारा, मारा, मारा। हम कहा तो तोहर मार दे ससुर हम। घर छोड़ के तू भाग जाए, बताई देता ही, हमरे गाँव दिखाई जिन परा ना। हाँ, हम अपने घरे बाटी, अपने गाँव बाटी, तोरे बाप के घर नहीं, हमरे बाप घर आए। हाँ, तू चल अपने घरे, आज के बाद ना केवाड़ी बंद कर तो। रानी है, रानी, रानी, तू जानता हो, जा, तू टेंशन फ्री रहो, निश्चिंत रहो। अब मैं फोन करब रात क्लिनिक, क्लिनिक, फिर बात होए। ठीक है, हम जाते हैं। अरे हमारी माई। I love you. तू चली जा, चली जा, कहाँ से जितना जल्दी हो सके चली जा। जात ही, बुढ़ऊ बहुत चिल्लाता है। बोला था तोहरे। हे बुढ़ऊ, अपने बेटवा को समाज लिए बताई देता ही, दिखाई जिन परी हमरे घरे ना टंगी तूर दी। हे, हे, कर गया, आई हमरे भाई बिगड़े। यार ससुर, तू इतना बहि गया बेटवा ना, मारा हमार जवन है, नाक बोर दी है तू। अरे। बाबू, एके समझाइ ला, हमार मूड खराब होत बा। जा ससुर, अंदर जा। मूड खराब होत है। अंदर जा। बाबू, मौसी बतावत है। मुंह दिखावे लायक काम ना के है तू बेटवा। जात है बाबू, लेकिन ध्यान दिया, हम बियाह वहीं से करब, चाहे जैसे करब, चाहे जौन करे के पड़े। ये घर में ना रहियो मोटका। अगर बियाह करबा तो अपन लिखा लिहे, घर दुआर बना लिहे, वहीं रह लेके। हम जानते हैं, तोरे घर में ना रहब, हम छते पर रहब। छता ससुर तू बनवाया, छता, हैं? छत पर रहबा ससुर तू? जा अंदर जा। तब बाबू देखा, अगर छत पर न रह देबा ना, तो हम जौन कोठा ना, कोठा पर रहब। हम कहा दे तोहका ई घरे के एको हिस्सा में ना रहाई बाटे, तोहका अपन अलगे घर बना लिहे तू। तू घरे ना रह देबा, हम दुआरे रहब। ए भट्टा धरो, बकवास।